अब फुलगेना तू ही बताओ कि हम नया साल मनाई कि तुहैं? हुज्जत ना करो कल्लू, आवो रोडवा पे। अरे रोड पे तो हम वही दिन आई गए रहन जौने दिन तुहसे प्यार भवा रहा हम्मै। कल्लू, हम्मै बाजार करावे क हुए तो बताओ, ना करावे क हुए तो बताओ। हाँ, तब कवन है, कवन टेंशन जेकरे बाजार करावे वालन के कमी नाई है। नाही तो तू बताओ, हम्मै नए साल पर कवन गिफ्ट देबो? नए साल पर तुहका रुमाल देबै। नाही, इतना छोटा गिफ्ट नाही, हम्मै बड़ा गिफ्ट चाही नए साल पर तुहसे। तो चलो ठीक है, रुमाल नाई तिरपाल लइ लिहू बस। इहै कुल तोहरे अटबै करी। यस ना कहो फुलगेना, तू ही हमार पहिला, तू ही हमार आखिरी प्यार हो। औ बिचवा वाली के है? अगर यही मेरवा बर्ताव रहा तोहार हमरे प्रति फुलगेना, तो हम सस्ता वाला जहर खाए के मर जाब। तो हमहू मर जाब। हम तो तन्हाई से मर जाब, तू काहे मर जाबू? हम अकेले जी के का करब, तू काहे मर जाबो? तोहरे चक्कर में इतना उधारी होइ गए है कि लोगे जिए नाई दीहैं, हम यही लिए मर जाब। कुल बात छोड़ो ये कल्लू, आज तू जाए के नहाए लियो, आज घाम निकरा है। नहाए वही जे गंदा हुए, हम इतना साफ सुथरा ही, और दिल हमार तो औरो साफ है। काहे से वहाँ तू रहा थिउ। विज्ञान इतना तो तरक्की किहिस कि ईसीजी मशीन से ही पता लगाए लियत है दिल कितने देर में कितनी बार धड़कत है। कहूँ ई पता लगाए पौतै कि केकरे लिए धड़कत है तो और बढ़िया रहतै। अगर ई संभव होतै तो पता नहीं कितना जने नीला ड्रम में मिलते। कल्लू, तू हम्मै भुलाई जाओ, ई तो होई नाई सकतै। जितना याद तुहका हम करेन है उतना अगर किताब करे होतेन तो यूपीएससी टॉप कई देतेन। कल्लू, बात समझो, तू हो बेरोजगार, यही लिए मम्मी हमरे नाई मनिहैं। तो सदिया वनसे हम्मै करहुक नाई है, हम्मै तो तुहसे करे क है ना। एकदम बैले हो का, हमरे ही सदिया के लिए वही नाई मनिहैं? हमार किस्मतिये खराब है का? कल्लू, तू कौनो बाबा से आपन राशिफल देखुआई लियो, लागत है कुछ गड़बड़ है। प्यार में ठोकर खाए हुए लड़कन के मुँह देख के पता चल जात है, राशिफल देखे के जरूरत नाई है। हम्मै तो लागत है कम अकिल वाले लड़के लड़किन का ज्यादा पसंद आवत है, यही लिए हम अबहीं तक सिंगल ही। ऐसन कौनो बात नाई है, ई तोहार भरम है। काउ कि तू हमसे प्यार करत हियो? अरे नाही, देखो कहाँ के बात कहाँ पहुँचावत है। ई है कि कम अकिल वाले लड़के लड़किन का ज्यादा पसंद आवत है, यहाँ पा कहन है। तब का करी फुलगेना, ई जीवन बेकार है हमार। तू एक काम करो कल्लू, तू हमरे मम्मी का पटाई लियो। बताओ कैसन जमाना आई गवा। अरे प्यार हम तुहसे करित है। अरे वही मेरवा नाई, शादी करे के लिए हमसे पटाई लियो है। राजी होइ जाए और का गदहा। का बताई, काव काव करे के परत है प्यार में पड़े हुए आदमिन के। पापा का अपने तो हम समझाई लेबै। पापा का तोहरे तो हम शुद्ध प्लस खवाई के पटाई लेबै, वही तो मान जइहैं, वही बहुत बढ़िया मनई है। तबउ तो वन्हे तू टकलुआ टकलुआ कहत हउ। अरे तो टकला है तो टकलई न कहबै। तू ऐब से भरा हो, यही लिए केउ तुहका पसंद नाई करतै। जेका पसंद आवे क है वन्हे पसंद आई, दुनिया जाए भाड़ में। नयो साल पे तू हम्मै कुछ नाई दे पइबो आए? ग्रीटिंग कार्ड के व्यवस्था किहे हन, चाहे ग्रीटिंग कार्ड लइ लियो चाहे रुमाल। तू कल्हिया कहत रहो हमरे जहर खाए को रुपया नाई है, आज कैसे होई गए? जनतिउ नाई, मम्मी दिहिन रहा रुपया टमाटर लावे का, तो तू टमाटर नाई लइ गयो का? अरे लइ गएन, बात सुनो तो। 15 रुपया दिहिन रहा टमाटर लावे का, कहिन रहा एक पौआ मिली, 15 रुपया के तीन टमाटर चढ़ी। हम गयन कहन 5 रुपया के टमाटर दइ दियो, वो एक ठू दिहिन, हम एक ठू अपना उठाई लिहन, और लइके भागन वहाँ से, वो एक ठू और बहाई के मारिन, हम उठाई लिहन उहो। होई गए तीन टमाटर, लइ गएन घरे, मम्मी का दइ दिहन, 10 रुपया बचि गए। तो टमाटरवा बहाई के मारिन हुइहैं तो उ तो फूट गए रहा हुई। अरे तो मम्मी पहिलवे बताए रही चटनी बनावे क है, तो का भय, फूट गए तो चटनिया फोरिन के तो बनइहैं। अब उहै 10 रुपया धरे हैं, तब तू चाहे ग्रीटिंग कार्ड लइ लियो चाहे रुमाल। कल्लू सुधर जाओ तू, हम बिगड़े कहाँ हई? तू देखही में सीधा साधा लागत हो, लेकिन हउ नाई। अबहीं तू मनई परख नाई पावत हो। देखै में जतने सीधा साधा लागत है, लोगन उनके काटे लहर नाई है। अच्छा कल्लू रखो, हमरे मम्मी आवत ही। जैसे सीरियलवा में होमिया होत में रछछवा आई जात हैं, वैसे तोहरे मम्मी। कल्लू कायदम बोलो, मम्मी हुए हमरे। तो हम कहाँ कहित है पापा हुए तोहरे? काट देहेस यार, गुस्साइ तो नाई गए। का करी, बर्दाश्त नाई हुअत है, बोला नाई चाहत रहन यह मेरवा। ओकरे मम्मी जैसे हमरे दिमगवा में आवत ही, तैसे हमार खुनवे गरम होइ जात है। सबके दिल 1 मिनट में 72 बार धड़कत है, हमार 216। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था, लागत है घड़िए बंद रहा का। बताओ, इतना काम रहत है भगवानों का, भुलाई गए हो हमें बनाइन जोड़वा बनावे का। अरे भगवान तुहका बड़ा बड़ा आँख दिहे हैं, चौरा मही से कंकड़ नाई बीन पावत हू। और भगवान तुहका बड़ा बड़ा दाँत दिहे हैं, दुई ठो कंकड़ नाई चबाए पावत हो। का बताई, जैसे को तैसा मिला। हम अगर शेर हई तो मोटकी सवा शेर है। पिछले जन्म में जरूर कौनो गलती भय रहा हमसे, चाहे भूले चूक में भय रहा हुए, वही के सजा भोगित है लागत है। अरे बड़के बप्पा, यह काव माहुर यस खाए बैठा हो? अरे का करी भैया, नहायन यहीं बैठ गयन घामे। नहावा धोवा लगतेउ नाई लेकिन। तो तू ही नहुआई दियो, सब हाथ धोए के हमरे पाछे परा हो। बड़की अम्मा झगड़ा वगड़ा किहिन है का? वह हमसे झगड़ा करिहें, उनके इतना हिम्मत है? उहै तो हमहू कहे। झगड़ा हुए लागत है तो हम उठ के चौराहे पर चल दीत है। हाँ, हाँ, और का, डर के मारा। डर के मारा नाही, तब्बे झगड़ा शांत होई। केहू घरे झगड़ा हुए तो उठाओ चप्पल, तो लागो मारे। नाही, उठाओ चप्पल पहिरो और निकल लियो कल्ले मा चौराहे पा। न रही बांस न बाजी बांसुरी। थोड़े देर बड़बड़इहैं, ओकरे बाद शांत होइ जइहैं। और अगर वहीं जमा रहबो, माहुर यस खाए बैठा रहबो, तो लड़ाई होबे करी। भाई कुटुर कुटुर बोला करिहैं तो बर्दाश्त होई नहीं। हाँ, बात तो सही है।